तो बाबू भैया नमस्कार आप सब लोग के। तो भैया आज सब लोग निरहू के शादी करे खातिर बहुत परेशान है। आज गवा गए रहा, निरहू के बियाह देख के आवा गए है। चंपा के अम्मा तो मानी गई ही, लेकिन पता नहीं काहे चंपा के दादा नहीं मानत हैं। पता नहीं का होई गया है कि चंपा के दादा निरहू से बियाह नहीं करे कहत हैं। जाई देखी कहाँ है पिंटू के बप्पा। वनही से जाए कही, वनही कौनो उपाय लगावे। अगर हमरे निरहुआ के शादी बियाह होई जात तो सुधर जात, दुई रोटी के कौनो ठिकाना होई जात ओकर। अपने लड़कन बच्चन में बाज रहत, बहुत बिगड़ गया रहा। दिन भर यार बार घूमत रहा तो हमरे सोचा गया बियाहवे कराई दिया जाए। बियाहवा होई जाए के बाद दुनिया सुधर जात है, तो सोचा कि बियाहवा कराई दिया जाए, का पता सुधर जाए। का करे बेचारा, जब अभी बियाहवे नहीं भा है। आज पिंटुआ के बप्पा के भेजी थे, उनके बप्पा तो तैयार नहीं हुए थे, नहीं तो तैयार ही उनके माई, उनके माई तो तैयार ही। अगर बियाहवा होई जात तो हमरे जीव के मह खत्म होई जात, तो हमहू के आराम होई जात, दो रोटी बनाए देत हमहू के। जाई बुलाई पिंटू के बप्पा के, देखी का करत है। पिंटू के बप्पा, ए पिंटू के बप्पा, कहाँ हो? यहाँ होते हो? बोलो हो विधायक, का बात है? इतना जोर जोर से बुलावत हो, कौनो गलत काम कर दिए हन का? नाही हो, कौनो गलती नाही किए हो। नाही हो, तू इतना प्यार से बुलाए तो हम समझेन कि लागत है कौनो बड़ा नहीं मामला है। तो इतना जोर जोर से तू बुलाए ही, नाहीं तो तोहरे मारपीट के अलावा कुछ बिलगात नहीं है। एक बात जान लियो पिंटू बप्पा, हमरे देहिया में आग ना लगाओ, ठीक है? जितना कही ना उतना ही सुनो। काहे तू उल्टा पुल्टा काम करत हो? चार बात के बीमा तो अपने बनाए रहत हो, तो हम का करी? अच्छे से रहो, काम काज करो, तो हम का करे तुमसे लड़ब? तब तो तुम्हें वो कुल बिलगाते नहीं है, खाली लड़े के जानत हो। खेती बाड़ी नहीं बिलगात, तू खाली बैठ के नौटंकी करत हो। जब तू कौनो काम नहीं करबो, हम अकेले करब तो हमार हालत खराब होई, तब तुम्हें हम छोड़ब? दिन भर खाली घूमबो तब गुस्सा नहीं लागी? और तो तुम्हें कुछ बिलगात नहीं है कि चलिए अकेले करत होई कौनो काम, हम थोड़ बहुत कइ ली। अरे ठीक है विधायक, आज तक इतना भाषण नहीं सुने रहन जितना तू आज हमें सुनाए दिए हुए। अरे तू कमवा बताओ, जौने कमवा खातिर तू बुलाए हो हमें। ज्यादा भाषण ना दियो, नहीं अब्बे हमसे तुमसे फिर से झगड़ा हुए लागी, एका जनते ही हो। तू एक काम करो, जाओ गाड़ी ले लियो, चला जाओ चंपा के घरे। देखो अगर उनके दादा माने तो यही लगनिया में बियाहवा कराए दिया जाए निरहुआ के। अरे जाओ यार, तोहरे दिमागे में भूसा भरा है का? अरे उन्हें कौन अपन बिटिया दी, हाँ? अरे अभी कौनो काम काज नाई करत है। अरे ओकर बियाह कइके अपने सर के मह पालब हम, के कमाए कमाए खवाई दोनों जनी के। अरे अबहीं कमाए धमाए जाए दियो, कुछ कमाए लागी तब सोचा जाई बियाहवा करे कहिया। बियाहवे खातिर काहे परेशान किए हो का? अबहीं घरो दुआर तो नाई बनवाया है। सोचा जात रहे एक रूम और बनवाए दिया जाए, तो लायक वहीं में रही अपन आराम से। अरे वो यही घर में रही, और कहूँ दूसरी जगह थोड़ी जाए दिया। वो नहीं लोग का। तू जात हो कि नहीं? ज्यादा ना बोलो, खाली जाओ, बस जाए के पता लगाओ। जितना कही उतने सुनो, ज्यादा ना सुनो। जैसन आपके मर्जी हुए वैसे हम करब विधायक जी। देखो बाबू भैया, सीएम के बात केउ नाई टार पा है, इनके बात टाल के के बवाल पाली? देखते हो कितना मोट टाट ही हम। तू जात हो कि नहीं यहाँ से? जाए पता लगाओ बस। तू ज्यादा ना बोले, अब जात हो यहाँ से कि नहीं? जा ये करेजा, जाताड़ू तो जा। देखियो, आवत हैं दहिजरू पूत बड़बड़ात। अरे रे, खाली दिन भर घूमबे करबे, काम काज नाई है कौनो? अरे बड़की अम्मा, बहुत जोर से भूख लाग है। जानियो का बनाए ही आज? जल्दी चलो दियो हम खाई। आज साग भात बना रहा, लेकिन कुछ बाटे नहीं, सारा खत्म हो गया है। हम कुछ ना जानित, चलो बनाओ, हमरे बहुत जोर से भूख लाग है। यही कही तो तुम्हें बियाहवा कइ लियो, आज बनाई दी तब खाओ तुम ही चिंते में आराम से बैठ के, लेकिन सुनते ना हो, खाली दिन भर घूमत हो।